3:30 बजे। वाह। हो 3:30 बजे मुन्नी जरूर मिलाना, 3:30 बजे। तो हेलो दोस्तों, नमस्कार। और हम खुशबू रानी एक कंचन मौर्य ऑफिशियल पे जाएगा लोकगीत, कंचन मौर्य लोकगीत ऑफिशियल पे जाएगा। और उनके चैनल की आप लोग ढेर सारा सपोर्ट करिए, क्योंकि कंचन भाभी हमसे बहुत पहले मिल चुकी हैं। अब जब से स्टार हो गई हैं, कभी हमको याद नहीं की। तो उन्हीं के लिए गीत जा रहा है, एक गीत हम गा के दे रहे हैं उनके लिए। तो भाभी, अगर आपको गीत पसंद आए तो एक बार कमेंट जरूर करिएगा हमारे वीडियो में। तो बहुत बहुत धन्यवाद है। आइए, आपको गीत से शुरुआत करते हैं, गीत के माध्यम से। तो भैया कह रहे हैं कि गारी गीत ना? जी। तो गारी गीत गा रहे हैं, वही 3:30 बजे मुन्नी वाला, वो पूरा गीत गाएंगे। जी। हरे पान खैला मुन्नी खैर नहीं बा, तनी बोल बतियाइला टाइम नहीं बा, 3:30 बजे। वाह। हो 3:30 बजे मुन्नी जरूर मिलाना, 3:30 बजे। क्या बात है। हे जइबै बजारे लियबै गोभी, जइबै बजारे लियबै गोभी, तोरी दीदी के लइगा हियाँ के धोबी, 3:30 बजे। हो 3:30 बजे मुन्नी जरूर मिलाना, 3:30 बजे। जइबै बजारे लियबै धनिया, हे जइबै बजारे लियबै धनिया, तोरी माई के लइगा हियाँ के बनिया, 3:30 बजे। वाह। ओ 3:30 बजे मुन्नी जरूर मिलाना, 3:30 बजे। यहाँ के तलौना बहुते गहिला, यहाँ के तलौना बहुते गहिला, तोहरी दीदी के लइगा हियाँ के अहिरा, 3:30 बजे। वाह। ओ 3:30 बजे मुन्नी जरूर मिलाना, 3:30 बजे। बबुरे के डंडा खटा खटा होई, हे बबुरे के डंडा खटा खटा होई, तोहरी दीदी के लड़िका फटा फटा होई, 3:30 बजे। वाह। ओ 3:30 बजे मुन्नी जरूर मिलाना, 3:30 बजे। तो जाते जाते खुशबू रानी ऑडियंस के लिए क्या कहना चाहती हैं? ऑडियंस के लिए हम यही कहेंगे कि हमारे कंचन भाभी के चैनल को आप लोग ढेर सारा सपोर्ट करिए और ऐसा मौका मिले ताकि भाभी हमसे मिलने आए या तो हम भाभी से मिलने जाएं। तो मुलाकात बहुत पहले हो चुकी थी हम लोग का, उनका गाने पे शूटिंग किए थे और भाभी जी जब से वायरल हो गई हैं तब एकदम भूल ही गई हैं हमें। आपके लिए है, आप एक बार कॉल जरूर करिएगा। अभी हम भैया से आपको वीडियो में नहीं बताएंगे, नंबर वगैरह ले लेंगे भैया से और फ़ोन कर रहे हैं, बात करेंगे आपसे। जी।